सुई मांगा रहा, ओ बूढ़ा, काला सुई पठवाई दियो, कांटा गड़ि गा है हमरे गोड़े म। अभी तक नहीं निकरू दादा घर से। ओ भैया समर हो, भैया रे, हियाँ आओ। का बाबा? ओ हमार बच्चा, हियाँ आओ, यह देखो, यह हमरे कांटा गड़ि गा है, देखात है तुका? हमार आँख कमजोर ही। अरे छुओ ना बच्चा हमार, ई बताओ, तोहरा आजी का करत ही? पहुड़ी है? हाँ। पहुड़ी है? ए द्वारिकानाथ, ए भोले बाबा, पहुड़िन रहि जाए है। और तोहार मम्मी का करथी? उनहूँ पहुड़ी है। वो पहुड़ी है? अरे राम हो, यह करम दादा, यह पहुड़ास लागी, घर भर पहुड़ा है। बाप तोहरा कहाँ है? वहीं दुकानी गए हैं। दुकानी गया है? अमल जनान होई, कुछ खरीदे खाए के होइहैं। एक काम करो तू, तू जाओ, एक बाजी और कह दियो, कह दियो बाबा बुलावत है, ना अइहैं तो आज आइब इनका हम खटिया तूर डारब। जाओ तू, हाँ जाओ, जाओ बच्चा हमार पठौता, पठाई इनका मुँह, ए पहुड़ास लागी। अरे बाप रे, हमका उठाइन का पड़ी, उठाइन पड़ी, हमका उठाइन पड़ी। आइत है बूढ़ा, आइत है, तोहार नींद हम तूरित है, आइत है, आइत है। अरे बाप रे, अरे दादा, अरे दादा। काहे तरह चिल्लात हौ? काहे चिल्लात हौ? का करत रही हो? हाँ? का करत रही हो तू? या मुँह देखा। का होइगा? आय, हाय दादा हो, हाय राम हो। सोवत रही हो तू? कवन आफत आई गए तो तनी, तनी भर हमका पहुड़ा बैठब नाहीं देख पायो। हाँ, नींद चटि गए, सोवै नाहीं पायु, सोवै नाहीं पायु। यह जोरान हो तू। हाँ, अरे। दसन चक्कर भराए चुका तुहका हम। आय, ओ बूढ़ा, ओ बूढ़ा, कांटा गड़ि गा है। तो हम का करी? हाँ, तनी भर पुरनिया पर आँख लागी के तो वहके खातिर तू, वहके खातिर तू नट्टी फाड़त हो। तख्ता खटिया घर मा एक्कौ राखब ना। हाँ, भुइयाँ पहुड़ाइब तुहका घर भरे। और कोई घर में नहीं रहा, जैसा नहीं मांग पायो, हमरे जीव काट का ददई। यह मुँह बनावत ही है, ये सुई ना दिया है हमका, सुई ना दिया है दादा। अरे, चल नाहीं पाइत है, गोड़ नाहीं धइ पाइत है। काटा नहीं, तोरे सुई फाड़ धसे। चलत बहुत हो तू, चलत बहुत हो। गए ना, खेत देखा। हाँ, खेत देखे गए ना, सरसों कटी पड़ी है, वह कि कोई जानवर ना होका निपटाई दिए। हाँ, यह बहुत काम करता है, हम यहाँ बहुड़ी बैठी रही थे। कवन का ढकेलत रहू, कौनो काम करत रहू, काहे बहुत ऊँघई लागत ही, काहे बहुत सोवत ही, का होइगा? यह बिरावत है, अरे दादा हो, तू बिरावत हो। यह कह लेती हूँ, मैं थक जाती हूँ। आय, जाओ, जहाँ मन हो तहाँ सुई ले लियो, जहाँ मन हो तहाँ धागा ले लियो, जाओ, सी डारो अपन गोड़ हाथ। ओहो, ठीक है, ना लाऊ, ना लाऊ, जाइत है दूसरे घरे कोई के सुई मांग के हम कांटा निकाल लियो। जाओ, जेकरा घरे पाओ, तेकरा घरे ले लियो, जाओ। दादा, इनके रहाइस नाई, छिने में हिया, छिने में हुआ। और ओकरा बाद बाझत है हमरे जीव का। मुँह न देखाई तोहार, मुँह ताके नाई तोहार। हाँ, रहू कि गयू, यहो न पूछाई। जाई जा। अइया पकड़े। हाँ। ये जा, जा, बहुड़ा। परान नहीं निकरत है हमार। परान निकर यार, छुट्टी मिलत, छुट्टी पाई। दुपहरिया नेवारत हो तू? आओ, ए, ताको तो इधर, हमका ताको। उठ के बैठा, उठ के बैठो तो। का बात हो भौकाली? हाँ? का बात है? ये बताओ, ये मेर सरसों काहे दमाई दियो? पूरा भूसा हमरे घर मा भरी गा। हम कौनो जानबूझ के नाहीं सरसों दमाई दिया, नहीं तो तोरा घर मा भूसा भरी गा। हवा चलत रही है मेर। थ्रेसर के जौन भूसा गिरत रहा, वक्का मुँह कौन जरूरत रहा हमरे द्वारे, हमरे घर के ओर करे? हम लगाए ना तब हवा दूसरा तरफ चलत रही। आय, फिर बयार दूसरा तरफ चलैला। औ भरिगा होई, औ थोड़े बहुत भूसा गा है। बड़े खेतिहर बनता तू। तोहरे घर मा भरिगा, तोहरे आंगन में, तोहरे द्वारे भरिगा, तो गांजा कौन चीज है? देखो कतरा ढेर लाग है हुआँ भूसा के। अब की नोखे के सरसों बोए रहे हो, होई गा रहा कहूँ भर्ती जुगाड़? नेक नेक आराम करत रहेन हम, आइ गए ये। झाड़ू लगवाए तूसे अब्बा हम, लइके खरारा तूसे पूरा द्वारे पर बहरवाई अब्बा। आए हो तू झगड़ा करे आए हो। तू आँख देखावत हो तू, है? का कइ लेबो तू? का कइ लेबो? आय? ए, सुनो, कस के खेखार देब त तू हेराई जाबो। इनका बात कही देखा। हाँ। एक से एक आए हमरे सामने। बड़ बड़ जोधा देखे हन हम। हमरे सामने कोई टिक पावा है आज तक? जब कस के जमुआई ले ले मनई तो अंदर होइ जाए। हाँ, सुझे सुरुक ले मनई का हम, और तू हमका आँख देखावत हो। यही बेर के तू आयो है, वरहन लइके खेद ले वाला काम कियो है। हाँ, आँख नाहीं देखाइत है हम। केकरे बल पर तू आँख देखावत हो? तोरे जना तीन जना पूत है, उनके बल पर? आराम कर, हम दूभर कइ दिहे है। नाहीं है हमरे घर का लड़किया नहीं, अब्बे बतौते तू का, तोहार कुल भौकाल झाड़ देते। का कइले हवा? का कइले हमका उजाड़ दे है? खाली मुँह से बोल लियो तू। मुँह से खाली बोलो। होश मा रहो। अब चुप्पे चले जाओ हमरे द्वारे पर और देख लियो जाए, अगर तोरा विश्वास नाहीं है। खोपड़ी पे बैठे के कोशिश करियो भाई, ये तो एक बात जान लो, अन्न तू खात हो और अन्न हम खाइत है। तू भरता रोटी खात हो और हम मेवा मिष्ठान काटित है। अरे जाओ भैया, जौन तू कइले हो, जौन उखारे सपारे लायक हो, तो हम सब जानित है। खिलावन से कुछ नाहीं बचा, केकरे बारे में हम जानित नाहीं है। बहुत ऐंठे हाथ गोड़ हो तू। है, हलाए रहो गटई तू। तू गटई हलावत है तू। ए, सुनो, उठाई ना पड़ा हमका। अरे, गाँव कुकुर खेद लिया था, तो तू उनसे बचे नाहीं पावत हो। साहब हल्ला खेद लिया, तो उनसे तू अपने आप का बचाए नाहीं पावत हो। ये देखा मुँह, ये देखा मुँह, देखा ये। तू का देखी था? तोरे पुरखन तक के देखे चले आयन। हाँ, हमरे सामने ना बनाओ, जाओ। होश में रहो आज के बाद। अब दोसर सरसों जौन गांजे हो, खरही लगाया हो, जाओ कहो का थ्रेसर मुँह हमरे घर के तरफ किहो। तबे? अरे, मुँह ना बनाऊ, जाओ। हम गोहूँ लाइके देवाई तोरे घर के सामने। हाँ, ये तो सरसई भूसा है, हम गोहूँ भूसा भरब तोरे है, एका याद राख्यो, गोहूँ हमार पाकत है, ध्यान राख्यो, नहीं तो थ्रेसर के मुँह घुमाए दिहो। नहीं, पूरा घर भर घुमाए देब हम। तोहार घर पूर्व मत बना, पच्छू न कह दिया तो हमार नाव भौकाली नहीं। जाओ, आराम करब, दूभर कह दियो, जाओ। जाते हो ये? ये बैठा है ना, बैठा है ना, बताई तो का, रुका, आयो तो, आयो, आयो तो। जाओ, जाओ। हैं, खपड़ी खा ली।